लिखा ना, भारतीय मनोरंजन बैंक। हाँ, तो का दिक्कतिया है आपका यार? खाता हमार या, चाहे नकली डलवाई, चाहे असली। तू साले, तोहार नाम बुद्धू है, सबको बुद्धू बनावत हो साले, पागल बनावत के रे। नकली नोट कैसे डालब हम? दिन भर यह काम करई है, जान ले, एको पैसा। एको रुपया बची है जेबी में? जा भीख मांग ले। साले तुम तो भीख मांगो। अरे यार। अगर आप 3 करोड़ जीत जाएंगे तो उस पैसे का करेंगे क्या? सबसे पहले हम चड्ढी ले। जय राम भैया। जय राम। कहो, इतना गर्मी में यार तू मुँह बांधे है, तोरे ठंडी लागत है? यार भैया, देखा, ठंडी लागे बिना एका नाई बांधे ही। तो? हम यार असल में एका बांधे ही, देखा, दोपहरिया में इतना लूक बहता है। हाँ। और इतना करिया ही यार, लूक लाग गई और करिया हो गया। अरे, और कितना करिया होबे तू? कैसे चले? कहा था भैया? हाँ। हम सुने यार, 49 रुपये में जौन आदमी करोड़पति बनत है। अरे, और का यार? तो यार भैया, यह सुने हैं कि जौन 49 रुपये में तू 10,000 जीता है। हाँ, जीते तो एक दिन। अरे यार भैया, हमरो थोड़ थाड़ यार मदद कई दे यार। अब देखा, कब पे मान ला हम भैंस वैंस चराउब यार। लाओ दे मोबाइल। मोबाइल? अरे और का? तो आज एक करोड़पति बन जाबे। काहे ना बन जाबे, अगर जीतबे तो बन जाबे, ना फिर वैसे रहबे। नाही यार भैया, देखा, मदद कई देबे त बनिन जाब यार। अच्छा। का दे? हाँ। सब काम तो होइए, लेकिन 1000 रुपया लागे। कहो भैया, यार तू हमहू से घूस लेबे, बुद्धुओ से यार घूस लेबे तू। अबे हम घूस ना लेब। तो? अरे यार, हमें पैसो लागे तबे तार टीमिया ज्वाइन होए। मतलब ई हमरे एमा जो ना डाले के पड़े? और का, तोरे फोनवा में डाले के पड़े। तो यार भैया, एक काम करा यार, डाल दे यार। हाँ भाई, ऐसे हम डालिन देब। देखा भाई, ऐप इंस्टॉल कर दीने, 1000 रुपये लगे तब तार टीम लागे। अच्छा ठीक है भैया, यहीं रहबे कि और कतो मिलबे? हम जाते व्यवस्था करके लेके आवे। जा लेके आओ, मिलब कतो पर हम डाल दे फिर। चला ठीक है भैया। कहो भैया अमरजीत। हाँ? रमेश के देख्या का यार? के डंडा उंडा रमेश के मरवइया है का? वो डंडा लग घूमता है। नहीं यार राजू, असल में यार करोड़पति बनवइया रहे ना, तो वही से उनका हेरत है। कब से यार रमेश करोड़पति बनाए लागे सबका हो? ए यार, तोहका का बताई यार। अच्छा, जानत हो भा, बता देना, जाई हम। ऐसे यार। कया हम देखे, हम गए गली में गई थी। अच्छा, अच्छा, चला ठीक है। ये यार भैया, तुहिन के यार हम हेरत रहे यार, तू यार हेमुस लौटा है। अरे काम रहता हुआ रहे। भैया पैसो लाए ही ला, डाल दे यार 1000 हमरे के मा। एक, दो, तीन। भारतीय मनोरंजन बैंक? कब ये तो नकली नोट है। का बात करता है यार? और का रे, लिखा ना, भारतीय मनोरंजन बैंक। हाँ, तो का दिक्कतिया है आपका यार? खाता हमार या, चाहे नकली डलवाई, चाहे असली। तू साले, तोहार नाम बुद्धू है, सबको बुद्धू बनावत हो साले, पागल बनावत के रे। नकली नोट कैसे डालब हम? अबे यार भैया, हमहू पता ना रही यार, तो तू भाई बताओ, तो आप पढ़े लिखे तो वही नहीं बहुत ज्यादा यार। बाबू हमका लागत है यार, हरदम उनके पैसा निकाल लेत रहे हैं। हाँ। अब की वो पेंशन निकाल के लाए ना, तो नकली उ गड्डी लेहे आए, और नकलीवा धई दे रहे हैं, जो ना उहिम समय का निकाल के लेके चोराई के आवत है। अना ले पकड़, तार टीम में कुछ ना बनाऊ हम। यार भैया देखा, नाराज ना हो यार, तू 2 मिनट रुका, हम बाबू के जेबिया से निकाल के लेके आवत है, अब की असली लेके आओ। हम रुकब उकब ना, समझे ना, यहाँ पे जा बनवाए दूसरे से। अरे यार भैया देखा, गाँव में यार तुहे नखी यार 10,000 पाए है यार। अरे यार, हमरो गरीब के भला करा यार, करोड़पति बन जाई यार। तू साले मतलब नकली नोट लाके हमका बेवकूफ बनाता है यहाँ पर। जो भी आ गया है साला, दिन भर यह काम करेंगे जान ले, एको पैसा। का बाबू, कितना बिना मारता है? का रे साले, बताओ, 1000 रुपया रखे रहे, का हो गया हमार? बाबू, हम आए लेन है। मतलब चोरी करे सीख ले आजकल तू, आए? ना बाबू, कहाँ चोरी करे, तोरे जेबिया से निकाले है। तो मांग ना सकू हमसे? अरे मांगम डरात रहे है। अच्छा बताओ, 1000 रुपया लेहे तो का करे का होता है? बाबू, करोड़पति बने के रहन, हम लगा देन। साले 1000 रुपये में करोड़पति बनबू तू, हाँ? अरे यार बाबू, 1000 में नाहीं, 49 रुपया में करोड़पति बन जात हन आदमी, जानता कि नाहीं? वो देखा रमेशवा का, भगेलू बेटौना का। हाँ, हाँ। 49 रुपया में जौन आटे 10,000 रुपया कमान है, 3 करोड़ ना आए भले, लेकिन 10,000 आइ गए, जानता है? अच्छा, ये बताओ, तू कितना जीता 1000 में? हम? बाबू, हम पूरा हार गए। हार गए, हार गए, 1000 हुआ कमा के करोड़पति। अरे तो यार, मारत का है यार? साले 1000 रुपया ओकर रखे रहे हम गेहूं मारा बिना, मराई दे क्या? लगी तो ओकर लेप दू। अरे तो का दिक्कत है? तू जौन आटे लाइक काट काट गांज दे है, भैंसियन से कचरवा देबे। भाई दे फिर एक हाथ भाई तो का। भैंसिया से कचरवा देइहैं। जब देखा तब ठोकत रहत है। अब लइके जूड़ हो गया, लइ जाके पहले भैंस चरा, भाग। हम भैंस वैंस चरावे ना, जब जब देखा ये भैंस जा चरा, भैंस चरा, हमरे जिंदगी में और कुछ रही ना गा है। और तू का करबू? घर आउक धन तो पैर मिला दू, 1000 रुपया रखे रहे। अबे भैंसू नहीं चराबू, तू का करबे तो बताओ? कुछ ना, करोड़पति बन के दिखाउब एक दिन। तो हाँ, हम करोड़पति के भूत उतार देब, यो जान ले, कि तो ओकर नशा छोड़ दे। हम कहत है बाबू, 49 रुपया और दे दे बस, आज और ट्राई कैली बस। अब हाँ, सही कहि दे फिर, 1 रुपया बचिया जेबी में। जा भीख मांग ले। साले तू भीख मांगबो? अरे यार, मजाक करता ही यार। भीख मांगबो तू बेटवा हो क्या? ई भी तो का फायदा सी नहीं। साले तो हम ग्रीन इलेवन के नशा उतार दे मार मार के, हो जान ला। का बताई यार, जब देखा तब मारत रहत है, नशा उतार देबे, कौनो दारू हम पी नहीं का? तो छोड़बे कि ना बताओ? का? खेल छोड़बे कि ना ओका? का ओका क्यों का बताओ? हाँ यार, ड्रीम इलेवन। अगर ओकर ना छोड़ा तो हम घरे से बेदखल कर देबे, जान ले। और कितो लग जा भैंस चरावा, ठीक है ना? चलो ठीक है। हाँ, लखा जिन जा। हाँ, जात ही यार राजू, पानी वानी न पी का? अरे, 1000 रखे रहे, वो लगी ससुर लीप दी। वे बकवास कर दिया। जब देखा तब ये मिर्चा लगा के लीप दी। जब देखा मांगा पैसा, चड्ढी फाट आए, मांगत रहा बाबू पैसा दे दे, जौन चड्ढी खरीदे, तो कहे कि जौन आटे यहाँ पे कमाए तो खरीदे। बनिया बड़का बाप निपोर चंदी, मूड खराब करिए, लइया भैंसियो बेच लेबे। हेलो दोस्तों, आप सभी का भौकाली न्यूज़ चैनल में स्वागत है। जैसे कि हमें पता चला है कि इस गांव में एक लड़का है जो कि ड्रीम इलेवन से 3 करोड़ रुपए जीत चुका है। जी हाँ, आप लोगों ने बिल्कुल सही सुना, 3 करोड़ रुपए जीत चुका है। तो आइए उससे मिलाते हैं। दुश्मन मिलै सबेरे मगर मतलबी यार ना मिलै, मेहर मिलै गोर या करिया मगर छिनार ना मिलै। जैसे कि आप लोग देख रहे हैं, भाई एकदम मगन है। भाई, आपका शुभ नाम? भैया, वैसे आप हन के? हम भौकाली न्यूज़ चैनल के रिपोर्टर हैं। और अच्छा। आप? भैया, हम बुद्धू वर्मा। अच्छा, बुद्धू वर्मा। हाँ भैया, बैठा, बैठा, पानी पी के लाई? नहीं, नहीं, पानी वानी कुछ नहीं चाहिए, हमें आपसे थोड़ा इंटरव्यू चाहिए। हाँ, भैया, ये हमरे खिया ना मिलत। अरे, हमारे कहने का मतलब है, ये कहीं मिलता नहीं, हमें आपसे आपका परिचय लेना है। परिचय? हाँ, हाँ, परिचय। ई का चीज होत साहेब? अरे, मतलब, हमें आपसे थोड़ी बात करनी है। अच्छा, हाँ, तो करें, बैठ जाए। हाँ, तो आपका शुभ नाम? हाँ, बताए तो साहेब, बुद्धू वर्मा। अच्छा, बुद्धू वर्मा। हाँ साहेब। तो भैया, जैसे कि आप लोग देख रहे हैं, ये दिखने में केवल नाम ही इनका बुद्धू है बस, बाकी दिखने में बहुत होशियार हैं ये। भाई साहब, आप ड्रीम इलेवन खेलते हैं? हाँ, खेले थे। खेलते, तो आप 3 करोड़ जीत चुके हैं ना? हाँ साहब, जीता रहे, लेकिन सपने में। क्या सपने में? हाँ, सपने में। नहीं, हमें तो पता चला कि आप 3 करोड़ जीत चुके हैं। के कहत रहा ना आपसे? आपके गांव से ही पता चला हमें, कोई खबर दिया, तभी तो हम आपका इंटरव्यू लेने आए हैं। कौन है साला? हैं? बतावा साला, हमरे जौन आटे ऊपर जलाता है सारन परिवार वाले पट्टीदार, हैं? अबे हम 3 करोड़ जीते नहीं, खबर फैला देन, बुद्धू 3 करोड़ जीत गए। कौन है साला बताए रहन? हेलो, हेलो भाई साहब, भाई साहब, आप शांत रहिए, आपको पब्लिक देख रही है। गलती हुई है। अब ऐसे बात नहीं हो गया साहब, बताओ, सपने में जीता रहे और अफवाह उड़ा दे, रियल में जीत गया। अब ये सब परिवार वाले जलत हैं सबके, आपो परिवार वाले जलत होइहैं। अरे यार, आप तो टॉपिक मत बदलिए, मतलब कि आप 3 करोड़ नहीं जीते हैं? ना, ना साहब, दा झूठ ना बोले, क्या अब जीता ना, ना सपने में जीता रहे हैं। चलो ठीक है, कोई बात नहीं। अच्छा ये बताइए, आप जैसे कि आप ड्रीम इलेवन खेलते हैं, हाँ। अगर आप 3 करोड़ जीत जाएंगे तो उस पैसे का करेंगे क्या? गड्ढा खोदवा के मुनवा दे। अरे, मेरे कहने का मतलब है, उस पैसे का उपयोग कहाँ करेंगे आप? अच्छा, तो साहब, सबसे पहले हम चड्ढी लेंगे। क्या चड्ढी लेंगे? यार, सब लोगों का सपना रहता है कि इतना पैसा आने के बाद घर बनाए, बढ़िया गाड़ी लें और सब काम करें, तो आप चड्ढी में ही अटके हैं। साहब, चड्ढी में अटके की बात ही नहीं साहब। बाबू से अपने जौन है, हम 5 दिन से कहत है, "बाबू, हमार चड्ढी फाट गया, खोंचा लागे," पर वो खरीदे नाय। कहन, "बेटवा, जौन दिन अपने कमाई से खरीदबे ना, ओह दिन तोका औकात पता चले कि चड्ढी खरीदे बिना जौन आटे मेहनत करे के पड़त है।" तब आज हम ठान लेना, अब की ड्रीम इलेवन में 3 करोड़ जीतब और 3 करोड़ के कम से कम मजे के चड्ढी न खरीदब। तो का साहब, का चौंकत? भाई, इतनी चड्ढी का आप करेंगे क्या? साहब, सीधी सी बात, यहाँ बिजनेस कर ले। अरे, इससे भी बढ़िया बिजनेस है, पहले आप दुकान बनवा लीजिए। ना साहब, देखा, घर दुआर, दुकान के पीछे पैसा ना फंसाउब हम। तो किसके पीछे फंसाएंगे आप? हम पैसा जौन चड्ढी खरीदे से बचे, ओके शौचालय बनवाउब। शौचालय? हाँ साहब, अभी ना, हमरे खियाना, जैसे अब दोपहरिया के, जेठ के दोपहरिया तपत है ना, तो लैटरिन करे जाए में बहुत दिक्कत होत है। अब डब्बा लेके पता चला निकला, अब आगे गया तो केउ खेत बोवा जोता बा, अब वो हमार जैसे बैठा वाला कौन है रे, बस उठ के हुआं से चल दे। और हुआं से चल दे, आगे जात पता चलता है, पियरा कटती है, खोर खोर ये गेहूं कटता है। ऐसे करत करत ना दूसरे गांव पहुंच जाए खुद। अच्छा, काफी समस्या होती होगी। बहुत समस्या होती, ठान लेनी अब की जहाँ ड्रीम इलेवन से 3 करोड़ जीते ना, सबसे पहले शौचालय बनवाउब सारी। शौचालय बनवाएंगे? अरे, पहले मकान बनवा लीजिए। नहीं साहब, शौचालय बनवा के एसी लगवाउब हम। क्या शौचालय में एसी लगवाएंगे आप? हाँ साहब, असल में देखा, वो घर दुआर रहे साहब के बहुत है, मड़ई वड़ई, मड़ई में तो जुड़ात मान लिया। अब ओकरे बाद जब लैटरिनिया में जाके बैठब ना, तो फिर ओमा यार गरमे ना। चलो ठीक है, आपकी जैसी सोच है बहुत अच्छी है बुद्धू जी, पर एक बात है, अगर हम आपके साथ रहेंगे ना, हम खुद बुद्धू हो जाएंगे। नहीं साहब, नाम हमारे बुद्धू है, आपका का नाम है? अरे, हमारा नाम है प्रेम वर्मा। अच्छा, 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 बिरादरी, बिरादरी है। हाँ, चलो ठीक। अच्छा, ये बताइए बुद्धू जी। का साहब? इसके पहले आप करते क्या थे? अच्छा साहब, एकरे पहले? हाँ, हाँ। साहब, देखा, बाबू हमरे है, दो ठी भैंस बांध दे हैं, यह चरावत रहे पहले, अबे चराई थे, ऐसी बात नहीं बा। हमारे कहने का मतलब, आप काम क्या करते थे? अच्छा साहब, आराम करत रहे। आराम? हाँ साहब, आराम करत रहे, भैंस चरावत रहे दो टाइम। अच्छा, चलिए ठीक है। अच्छा, ये बताइए, हाँ। आपको आइडिया किसने दिया कि ड्रीम इलेवन खेलने का? नहीं साहब, जियो वाले से खेली थे। अरे यार, हमारे कहने का मतलब है, किसने बताया आपको ड्रीम इलेवन खेलिए, इसमें करोड़ों में पैसे मिलते हैं? अच्छा, हमरे गौना के एक जने यहाँ खेलत ना साहब, अबे जीता रहे ना 1000 रुपया एक दिन। उनका शुभ नाम? उनके शुभ नाम रमेश वर्मा। अच्छा, रमेश वर्मा। और अक्सर खेलत हैं, तो एक दिन बैठा रहे तो हम कहे, "यार, हमरो काम धाम आए नहीं भाई, चराई थे यार, कौनो दिमाग बदौता।" तो कहन, "कुछ पैसा इकट्ठा करा।" तो बाबू से जो ना घींचे 1000 रुपया, लइ जाके उनका दिन हमरे खाता में पैसा डाल के वह ड्रीम इलेवन इंस्टॉल कर देन, तब से लटका पड़ा है। अच्छा, अच्छा। हाँ। 1000 रुपए में से आप कितने की कमाई कर चुके हैं अभी आप? अबे का बताई साहब, जीते के मारा गोली, अबे तक 4000 हार चुका है। अच्छा, इसका मतलब आप अभी घाटे में चल रहे हैं। अबे घाटे वाली हौसला ना टूटे साहब, एक दिन 3 करोड़ लेके आउब और गांव वाले के, अपने पड़ोसी लोग का जराउब हम। चलो ठीक है, भगवान करे आपका यह सपना जल्दी ही पूरा हो। बस साहब। आप भी करोड़पति बने। बिल्कुल, बिल्कुल। तो जैसे कि आप लोगों ने देखा है, केवल ये सपने में 3 करोड़ जीते थे, हकीकत में नहीं। इनकी गांव में अफवाह फैली थी, जो कि हमें भी मिली, तो हम सोचे कि चले इंटरव्यू लेके आते हैं, पर यहाँ पे ऐसा कुछ नहीं है। तो चलो ठीक है, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। चलते हैं। ठीक भैया।